रविनंदन। हाँ भैया। वो जौन आदमी बैठा है, हाँ। अत्ता ईमानदार है, अच्छा। अत्ता ईमानदार है। हाँ। ओके सामने तो जो सोना ना चाहे जौन बहाई दो। अच्छा। खाली छुई नाहीं सकत, उठाए तुरंते दे, अत्ता ईमानदार है। ऐसे है? ऐसे है। तो देखा जाए। तो देखिए, अगर रुपया रखे हो? हाँ, हम धरे हन। तो तू रुपया गिरा के देख लियो, हाँ। रुपया छुई ना खाली। हाँ। ये लो, तुहिन गिरायो भैया। ला हम गिराई। लेके जाई ना, बहुत ईमानदार है। भैया। हाँ। ई रुपया तोहरे हुए? हाँ, ये तो हमरे हुए। पानी में। ये दादा, ये तो गड्डी पाई गए यार। अरे दादा, तो चलो होइगा, हमरे खर्चा 2-3 हजार रुपया मिल गा, हमें बड़े दाव से मिल गा। तो इका हम यही में जुगाड़ से धरी कि कोई देख न पावे, ताकि कोई मांगे न लागे कि हमार रुपया ही होए। ऐसे जुगाड़ से आराम से धई ली चुप्पे। कोई तो ये तो आदमी है तो ना यार, बात देख लिए तो मांगे लागे। अच्छा ठीक है, अब हम चली थे चुप्पे, और हाथ ऐसे करे रही चुप्पे, हम आगे चले जाई। वो रुपया पाया हो? नहीं भैया, हम रुपया नहीं पावा है। अरे पाया यार, अरे यार, हम देखे नहीं, गिर गिर जा रुपया यार। कौन नहीं पावा है यार? यार, बात है ना, रुपया देखे। भैया, मारो ना, ए, ए, नहीं पावा है यार, नहीं गिर गया है। हम एको रुपया भैया नहीं पावा, हाथ जोड़ी। नहीं, ये तो गेन है। कुछ देख कहो तो। देवे थोड़ा सा, लेकिन हमार रुपया मिले पहले यार। हमार रुपया गिर गया, ये जो जाता है ना रुपया हम, ये जो गिर गया है, ये जो आए हैं पत्थर पे। यार, हमें झूठे ना कहो, हम सीधे चले आए हैं, चले गए हैं, रुपया कहाँ पावा? या ले हो, अगर तू रुपया लिया हो तो हाथ चपक जी। नहीं, हम भैया नहीं पावा है यार। हम वाला जा यार, हमें परेशान भैया, भाई दे का करी लिया रही? ऐसे हाथ में मलाई खाए। ठीक है, मलाई खाए। हैं, सही ना चपक जाए यार, ये हथवा ये। ए, रुपया नहीं लिया है। अरे, अरे यार, हमार रुपया ला। यार, हम रुपया कहाँ ले आए? देखो, निकल गया है। हमार रुपया ला। भैया, हमसे गलती हो गई, हमें जाए दो, हम तू जा, जा, तू बेईमान हो। तू बहुत बेईमान हो। नहीं, नहीं, तू बहुत बेईमान हो यार। जा, बस, हम तुका कह दिया, हमार रुपया ले जा। नहीं, तू खाया लेकर। नहीं, तू बहुत बेईमान है। तो बेईमान है तो हमें तू बहुत बेईमान है यार। भैया, मारो ना, हमें मारो ना यार। तो तू पाए तो कहाँ तो पाए? हम नहीं जाए थे, हम तो हाथ नहीं उठावा। नहीं।